तो हेलो, नमस्ते, प्रणाम भाई बहनों, माताओं, पिता तुल्य बुजुर्गों, प्यारे प्यारे भाई बहनों, मुन्ने बच्चों, आप सबके श्री चरणों में सादर प्रणाम करता हूँ। मैं राजेश सूर्य सुल्तानपुरी आप सभी का तहे दिल से स्वागत एवं अभिनंदन वंदन करता हूँ। आप सब कैसे हैं, कमेंट करके बताइए और वीडियो में लास्ट तक बने रहिए। चैनल सब्सक्राइब, वीडियो को लाइक, शेयर, प्यारे प्यारे कमेंट कीजिए, अपने अपाहिज भाई का सपोर्ट कीजिए प्लीज़, तहे दिल से रिक्वेस्ट है। और वीडियो कैसे लगती है कमेंट करके ज़रूर बताना। एक प्यारी सी गीत है, सुनिएगा और लास्ट तक बने रहिएगा प्लीज़, तहे दिल से रिक्वेस्ट है। काउ कही सखी मोर पियवा अनाड़ी मिला, काउ कही सखी मोर पियवा अनाड़ी मिला, दिन में घींचे मोर साड़ी मोर पियवा अनाड़ी मिला। काउ कही सखी मोर पियवा अनाड़ी मिला, दिन में घींचे मोर साड़ी मोर पियवा अनाड़ी मिला। उठै बैठै न दे, उठै बैठै न दे, सुतै के कहै दिन दुपहरी में। उठै न बैठै दे, सुतै के कहै दिन दुपहरी में। काउ कही सखी मोर पियवा अनाड़ी मिला, काउ कही सखी मोर पियवा अनाड़ी मिला। पी के आवे ताड़ी घिंचै मोर साड़ी, पी के आवे ताड़ी घिंचै मोर साड़ी। काउ कही सखी मोर पियवा अनाड़ी मिला, काउ कही सखी मोर पियवा अनाड़ी मिला। काउ कही सखी मोर पियवा अनाड़ी मिला। तो नमस्ते, प्रणाम भाई एवं बहनों, ये गीत आप सबको कैसे लगी कमेंट करके ज़रूर बताना प्लीज़, तहे दिल से रिक्वेस्ट है और वीडियो में लास्ट तक बने रहना। ऐसे ही इस वक्त अपने घर पे हैं, बस सोचे एक व्लॉग बना लें। तो गीत कैसे लगी कमेंट करके ज़रूर बताना और लास्ट तक बने रहना। तो हेलो, नमस्ते, प्रणाम भाई बहनों, वीडियो में ऐसे ही लास्ट तक बने रहना। एक गीत और है, सुनिएगा आप सब और वीडियो में लास्ट तक बने रहना प्लीज़, तहे दिल से रिक्वेस्ट है। भौजी तू अपने समाने पे करत हू गुमान, भौजी तू अपने समाने पे करत हू गुमान। चलत हू उतान भौजी चलत हू उतान, चलत हू उतान भौजी चलत हू उतान। चार दिन के जिंदगी बा, चार दिन के जिंदगी बा, चार दिन के ई दुकान। चार दिन के जिंदगी बा, चार दिन के ई दुकान। उड़ जाए तोता तो, उड़ जाए तोता तो, होइ जाए बिरान ई दुकान। उड़ जाए तोता तो, होइ जाए बिरान ई दुकान। चार दिन के जिंदगी बा, चार दिन के ई दुकान। चार दिन के जिंदगी बा, चार दिन के ई दुकान। भौजी तू करत हू अपने सामान पे गुमान। भौजी तू करत हू अपने सामान पे गुमान। चलत हू उतान भौजी चलत हू उतान। चार दिन के जिंदगी बा, चार दिन के ई दुकान। उड़ जाए तोता तो होइ जाए बिरान ई दुकान। उड़ जाए तोता तो होइ जाए बिरान ई दुकान। तो हेलो, नमस्ते, प्रणाम भाई बहनों, ये गीत आप सबको कैसे लगी कमेंट करके ज़रूर बताना और वीडियो में लास्ट तक बने रहना। ऐसे ही प्यार दुलार आशीर्वाद देते रहना अपने इस अपाहिज भाई को प्लीज़, तहे दिल से रिक्वेस्ट है और लास्ट तक बने रहना। नमस्ते, प्रणाम भाई बहनों, तो एक गीत और सुनिए। फरल बा आम, पाकल बा आम, आई गई बा सिजनिया हो, सिजनिया हो, तनी ध्यान से सुना हे भौजी, तनी ध्यान से सुना हे भौजी। तोहरे बाटै केथव के दुकान, हमरे बा पाकल आम के दुकान। काहे न करी गुमनिया हो, तोहरे बा केथव के दुकान, हमरे बा पाकल आम के दुकान। काहे न करी गुमनिया हो, सुना हे भौजी ध्यान से तूहू, काहे न करी गुमनिया हो, हमरे बा पाकल आम के दुकान। चार दिन कई सिजनिया हो, आई गई बा सिजनिया हो भौजी, काहे न करी गुमनिया हो, आई गई बा सिजनिया हो भौजी, काहे न करी गुमनिया हो, आई गई बा सिजनिया भौजी। तो हेलो, नमस्ते, प्रणाम भाई एवं बहनों, यहीं पे वीडियो को एंड करेंगे। अगर कोई खता कसूर हो तो क्षमा करना और वीडियो को लास्ट तक देखना प्लीज़, तहे दिल से रिक्वेस्ट है। तो आप लोग देख लीजिए, ये मेरा घर है, अपने घर के सामने ही बैठे हैं। और ये है बाग, देख लीजिए, आज आम हिलाया जा रहा था और हिलाया गया है आज आम। और यही बाग है। तो बहुत अब की साल आम फरा हुआ है, जो कि ज़्यादा से ज़्यादा पानी में ही गिर रहा है। आप सब देख सकते हैं, दिख रहा होगा पानी भरा हुआ है, आज कुछ सुखवाया गया है। तो वीडियो में लास्ट तक बने रहना आप सब, प्लीज़ तहे दिल से रिक्वेस्ट है। चलिए आप सबको आम दिखाते हैं। तो आइए आप सबको आम दिखाते हैं। और आम सभी को बाँट दिए हैं माता जी हमारी, जो तोड़े थे, चढ़कर पेड़ पे हिलाए थे, जो बीने थे, तो यही इतना बचा है, देख लीजिए आप सब। इधर उतना रखा हुआ है और इधर इतना है, और ये बाकी गिरा था आन्ही में, तो और आम गाड़ दिया गया है। आप सबको हम आम और दिखाते हैं, ऐसे ही लास्ट तक बने रहिए। वीडियो कैसे लगा, कमेंट करके ज़रूर बताना प्लीज़, तहे दिल से रिक्वेस्ट है। तो हम अपने घर में आ गए हैं, आंगन में। ये हमारा आंगन है, देख लीजिए। उधर दिख रही होगी बेरन छोड़ी गई है, अंदर ही आंगन में ही, इधर भी छोड़ी गई है। और ये है अमावट, देख लीजिए आप सब, ये है अमावट, और ये है उधर भी है, देख लीजिए, यही अमावट है। जिंदगी में है हजारों गम, फिर भी मुस्कुराते रहते हैं हम। आप सब आशीर्वाद न करना कम, आप सबके ही दम पे हैं हम, आप सबके ही दम पे हैं हम। तो हेलो, नमस्ते, प्रणाम भाई एवं बहनों, यहीं पे हम वीडियो को एंड करेंगे। देखिए, यहाँ बेरन छोड़ी गई है, दिख रहा होगा, ये देख लीजिए। और ये हमारा घर है, अंदर दो कमरा बना हुआ है और इधर एक कमरा है बेसमेंट द्वारा, और उधर बेरन छोड़ी गई है। और ये है कोइया, जिसको पेराया जाएगा, तेल निकलेगा, और इसका तेल भी आप सबको दिखाएंगे हम। ये कोइया है, महुआ के पेड़ में फरता है। तो वीडियो को यहीं पे एंड करते हैं, फिर मिलेंगे किसी नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए नमस्ते, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भीम, नमो बुद्धाय।